नैका हो, ये नैका, बहुत खूबसूरत लागत बाटिउ आज। क्रीम उरीम लगाए बाटिउ का? लाली पाउडर लगाए बाटिउ, बड़ी नीक लागत ही हो नैका। का बताई तुहसे अब। अच्छा बनवारी जी, मजाक ना करते हो, मस्का लगावत बाटे का हम्मे? नाही हो नैका, नाही, हम झूठ नाई बोलित है, बड़ी खूबसूरत लागत ही आज। इहै कबा कबा सोचित है, मोटकी से बियाहवा ना करतेन, पहिले तुहीं से करतेन, तो केतना नीक रहा, केतनी खूबसूरत बाटिउ तू। अब उई दबली, हमें तो परेशान कइके फेंक दियत ही। जाई तो बाबू भैया अपने बड़के पापा के बोलावे, हमरे बड़की माई खाना बनाए भाई, कहीं बड़के पापा के बोलाए ला, निकाल दे, तहूँ खाई ले, तोर बड़के पापा खाई ले। रहै दे बनवारी जी, रहै दिया, मस्का ना लगाओ इतना, नहीं तोहर माई जब सुन ली है ना, तो तोहरा इज्जत बनाई दी है, हमरा इज्जत बनाई दी है। जानत नहीं बाटे, यहाँ घरा के देवरिया, देवरिया कान बाटे। आ जाई दियो नैका, जाई दियो, देवलिया में कान रहे, चाहे इटवा में कान रहे, हम्मे का करे के, तू तो हमार मेहरारू हो ना। सरऊ नहीं ते, हमार बड़की माई खाब बना के गोरत ही, कि आवा पहिले बनवारी खा तब तहूँ दियब, हम्मे नहीं दी खाई के। इन्हें देखा, नैकी सब भी बिजी हैं, जाइत बाटे, जाइत बाटे, तीन पाँच करी था बड़की अम्मा, तोहर चुगली करी है। गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया। हो ला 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 ला, संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया। हाँ, रुक जा, रुक जा, बड़की अम्मा बुलाई था, बानी संभलिया तू है। आज तो संभाल नहीं पाई हो बड़का पापा सरऊ। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। देख लिया बड़की अम्मा, देख लिया। हम कहा था ना, बड़का पापा, तोता मैना, वही करत हीन। हाँ सरऊ, शराबी आंखें देखत हीन। जा बड़की अम्मा जा, तू हो है भला भाई। हम होतन तोहरे जगहिया ना, त पटक पटक मारतन सरऊ का। हाँ, बहुत बढ़िया आई गई, खाए खाए खाली चर्बिया तो जात हीन। तू चिंता ना करो बेटा, हर मनई के वक्त आवत, हर मनई का। हमरा समय आई, जल्दिए आई। हे बनवारी जी हे, हम तो कहत रहन हमें खातिर 5 तोला खार ले आवते हो। हाँ, हमार सखी लगाए रही फोन, 7 तोला खार पहिने बाटी सोने गटई में। हम देख के अचंभित रहि गयन, कहन अरे दादा, इतना महंगा हार। कहन क्या जाने हमार बनवारी जी हमहू खातिर देवाई दिए, कही एक दाई। अरे तो तू कैसे देख लिहू फोने में? अरे वीडियो कॉल लगाए रही, वीडियो कॉल। बनवारिया रे, ए दहिजरा के पुतवा, कहाँ बाटे रे? उच्छिन काटा तुहे भगवती माई समेटे, खाए पिए नहीं बिलगात है, जब नईकी नानी के लेके आए बाटा, मतलब बना के दी है नहीं दुई कवर, तब नहीं चक्कर में पड़ा रहत है। दहिजरा के पूत, आ तोहर कथरी कइ देब दहिया मार मारी के। देखी बड़की दीदी, भगवान तोहार सुन लिहिन। अब चुपाई मार के खाली तमाशा देखब। आज देखा बुढ़िया इज्जत बनाई दोनों जने का। जन समोसा पकौड़ी चाट ला ला अकेले खवावत ही नहीं के ना, आज कुल बुढ़िया निकारी। खाई ले नैका, खाई ले, तोहे खातिर तो मंगाए बाटे नीकुल। खाबू नहीं तू तो क्या खाई? आय, फेंक जाई। नहीं बनवारी जी, हम नहीं खाबे। हाँ, पहले ई कहो कि हम खातिर सोना खरवा मंगाइबा कि नहीं 5 तोला वाला? बस 5 तोला खार तुहे चाही ना, और कुछ नहीं चाही ना? औरो कुछ चाही झाला बाला तो बताई दो, ले अइबे ना। खाई लिया तू, भूखा रहबू तो कैसा काम चली? बनवारी जी, तू हमरे मन का मरद बाटे हो। हाँ, अच्छा किहन, अच्छा किहन तुमसे बियाह किहन। लेकिन बनवारी जी, इतना कुल बाटे, हम नाई अकेले खा पाइब। तुहू खाई लियो, अपने घर में जौन ही ने इल्ला पिल्ला सबके बांट दियो, हम अकेले नाई खा पाइब। हाँ, जौन तोहर सगल की माई ही अखियो बैठी ही घरा में, वनहु के दई दिया, आ तोहर बहिन तो हइया ही जुटी ही। हाँ, बनाए बनाए खा नाई पाउती, हम ही के बनावे के पड़त है। तू चिंता ना करो हो नैका, चिंता ना करो, अपने बहिन लोगन का हम ससुरारी भेज देब बिहान। अब माई के चिंता ना करो, माई को ही मटकी में ढकेल देब, वो मटकी बनाई खवाई, तू हम रहा जाई आराम से गोड़ फैलाई के। करिया ललकी, बुढ़िया खड़ी खड़ी सुनत बाटी अन्हन का बतिया, ई नाई की कौनो एक्शन ली। सबर करो बड़की दीदी, सबर करो, भगवान के घरे देर बाटे, अंधियार नाई बाटे। अब्बा देखा, बुढ़िया जब पारा गरम होई ना, तो इनके दोनों जने ठंडाई दी मार मारी के। अहि रे हमारा रमवा, दहिजरुक पूत हमरा बिटियन का बहिलावे के कहत हिन, आ हमें मटकी में ढकेले के कहत हिन, जैसे नहीं कमा के लाग दिया थिन। देखा, यक्का पैसा हमरा मटकी खातिर नहीं रखता दहिजरुक पुतवा, एन्हा खातिर नानी खातिर 5 तोला खार लाई है। देखी था बनवरियो दहिजरुक पूत, देखी था कैसे लाई के अइबो। माई जान तू ही बाटी ना, तू ही मूड़े चढ़ाए बाटी बनवारी भैया का नाइकी का। ई नाइकी सोटा लेके सटियाई दी दू चार सोटा, अकेले ठिकाने पाई जाए, तो अपने मूड़े बैठावत जात ही। का करे खा, बैलाई दी है, हमन का तो बैलाइबा किए, तू हो मोटकी बैलाई दी है घर से एक दिन इनके दोनों जने, चाहे देख लिहो। ना बैलाई ना, तो कहो कि हाँ बसंतिया कहे रही। अबहिन समय बाटे, ले लिया एक ठो सोटा, आ दोनों मिलन के मार के गोड़वा हथवा तूर दिया। हाँ, तो चाहे सुधराए। बनवारी जी, ये बनवारी जी, हम तो कही था हमरा कहूँ चल जाई दूर, रहा जाई आपन गोड़ फैलाई के, नहीं तोहर माई जानी ना सुकून से दुई कवर नाई खाई दी है, हमेशा तर पर चिल्लाते रहत ही, अकताई गा हमन से जियरा, यह जियरा कहा था मार के बैलाई देवन है। हाँ, बैलाई दे नानी, बैलाई दे, लेके आए हो बापन सवा तो, बैलाई दे हम मैं। अब देखी तो है, हमरे मोटकी पतोहिया का हम मैं तोहरे लोग कैसे बैलावत हो घर से। देखा, आ तोहरे दोनों जने जो हाथ गोड़ बच गए सही सलामत ना, तो कहो कि हाँ, छोड़ दी बूढ़ा। माई तू? नहीं, हम कहाँ होई? हमार आत्मा हुआ। करो, करो, दहिजरुक पूत, करो हमार बुराई, करो। इही नईकी नानी के लइके रहो। हाँ, मोटकी पतोहिया खाते पे पैसा नहीं रखते हो, ना हमरे हाथे पे रखा हो। और कहते हो ओका 5 तोला खाद दिलावे के, दबाओ हाथ तू, देखे था, ना हाथ गोड़ मार मार तूर दिहन, तो हमरा नाम नहीं। देखो बनवारी जी, हम कहत रहन दवलिया कान हुआ था, नाई माई, हमरे कहाँ जाबे? हमन के कहूँ ठिकाना उकाना नाई है। अच्छा, जब बुरैया करे के होत है तो ठिकाना रहत है। देखो अगवा का का रखे है, चाट, समोसा, पकौड़ी कुल ला ला नाई के मुँह में भरत है, वही खाली ढेढ़ है, वही खाली पेट है। घर में और मनई नाई है। दहिजरू क पूत, जब से बियाह भय बाटा मोटकी खातिर कुछ लाके रखे है? नाई के तो 5 तोला क हार देवाइबा, कहाँ से लाइबा? कमा के रखे हो, खजनवा गाड़े हो? अरे बहिनी ललका, बुढ़िया तो बम के गोला बन गई, बस धड़ाधड़ धड़ाधड़ फूटत है ददई। हम कहत रहन ना बड़की जीजी, भगवान के घर देर बाटा अंधेर नाई है। ए दादी, दादी हाँ, हम तो कही कहाँ ना, या सोटा सट जाए दो दोनों मिलन का, हाँ। ना हुआ तो हम बांस डंडा काट के लेके आ बाटे ना, तू रखे हैं। ले आई का दादी? हाँ, लेके आ तो कलवा लेके आ। आज दोनों जने का हाथ गोड़ मार मार तूरब हम। हाँ, घुरच घुरच जब खइहाँ पीहाँ चलिहैं ना, तब मजा आई। आज तोहरे लोगन के पता चली, ई गंगा राम का बिटिया कौने खेत के मुरई हुआ। अबहीं तक तू जाने नाई दहिजरू क पूत अपने माई के।